हाँ भैया। थाना है क्या इधर के? थाना तो बा, लेकिन बहुत दूर बा। देखा, ये जाबा झगड़ूपुर, झगड़ूपुर से पकड़ूपुर, फिर बाएं मुड़ जाए, बाएं से सीधा ही ऐसे चला जाए एकदम, फिर दाहिने मुड़ जाए, दाहिने मुड़े के बाद तब पिलकिच्छा आए, फिर पिलकिच्छा से दाहिने मुड़ जाए, दाहिने मुड़े के बाद फिर बाएं मुड़ जाए, तब ओकरे आगे उहीं बा। मतलब बहुत दूर है? हाँ, बहुत, लमसम 20-25 किलोमीटर बा। कहो भाई, ये काउ देखा था तू? पैसे निकाल। No, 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 no. जो भी हो, जो भी हो, निकाल। चल, चल, चल। सिमी निकाल ले। ना, ना, साला। ये भी निकाल, निकाल। निकाल। ना निकाल। No, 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 no. लेकिन ये तो बेचे दिन हमार माल गिर। का बा रे? भैया, हमार रोवत का है? भैया, हमार मोबाइल उबाइल सिकड़ी उकड़ी कुल चोरी होइ गई। चोरी होइ गया? हाँ। कहाँ बे? अपने वहीं तीनों मोड़वा पे हम जात रहे, एक जने मिलेन, कहत हन भैया, तो रास्ता पूछत पूछत कहत हन चौकी जी केतना दूरी बा, हम बताइ देहे 25 किलोमीटर। अरे चौकिया, शीतला धाम चौकिया? नहीं, पुलिस चौकी पूछत रहे। ऐसे बतावन सारे, कैसन चौकिया चौकिया रखे हैं? पुलिस चौकी पूछत रहे। रहे बुद्धू हमरे लगे फोन करे होता तो चोरे के तो हम, दाहिने हाथे काम हमारे। मोबाइलिये ले लेन, तुरंते सिम निकारत रहे, चक्कू सटाई दे रहे हमरे। चल, चल, बिहान हम चलिस देख, मिले चिन्ह जाबे? हम चिन्ह जाब भाई। चल, चल। वही रोडवा पर रोज आवत है। कितना दूर गए हो, चली का? नाही, आगे निकल गए होंगे वो मजे चल, बिहान, बिहान चल। हाँ भैया, हम जाते हैं। चल, परेशान हो जिन जा, हम तैके दूसर मोबाइल देवाब ना, उन्हीं से मिल के वही मोबाइलवा ले ले। चली बाजार आज घूम आए, समोसा फमोसा खाई आए, मूड खराब भवा। भैया। ए, ए, के हो? दूर से बतिया भाई। अरे यार भैया, ई बतावा। समय बहुत खराब चलत भाई। हाँ अब यार। जानता, कल ही हमरे भाईवा के ना, हाँ, एक मिले मोबाइल वही ले लिहे सरवा, पता न कैसे, अरे कैसे। यार। और चैनवा वैनवा ओकर कुल छोड़ लिहे। इस भाई जानता ना, आजकल बहुत होशियारी से रही। समय बहुत भाई खराब चलत है, वैसे देह देखावत जिन चला, जानता है ना? नहीं भाई, बात सही हाँ, बहुत संभार चला करत हूँ। का भैया, बतावा? मार्केट कितना दूरी बा? मार्केट हमरे हिसाब से भैया, 10 किलोमीटर बाटे यहाँ से फुटहन मार्केट। भैया यार, केउ आवत जात देखात ना है यार, बड़ा सुनसान भैया, एक बात है, गाँव में दके आए जाए, तुहूँ पागल बना है यार। हाँ। गाँव में जानता कि केहू बीमार बीमार होइ जाए तो सरवा पैदल जात जात 10 किलोमीटर बड़ी दूर होइ जात है, जानता है ना? अच्छा। हाँ। मतलब केहू आवत जात ना है यार। के हुने राजू, के आए जाए घरे गाँव मतलब कौनो कांड उंड हो जाए, पुलिस उलिस, तब तो हमका लागत है कि आज होत काल आए। पुलिस तो भैया 2 साल इस गाँव में आए होइ गए बा, वहीं कटत मारत बाटे, टापू इलाका में, जानता है ना? No, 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 no. अरे, ये का हो? अरे भैया, ए, मस्ती ना। हमने पहले हमारे समझ में आया। पैसे, चल, चल, मोबाइल, मोबाइल, मोबाइल निकाल, निकाल, मोबाइल निकाल। वो ना, ये और निकाल। ये जिन कैसे बात, अरे भैया, कैसे हम बतियाब यार? चल, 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 फोन दे। और कुछ ना है भैया। देखी, देखी। अरे भैया, और कुछ ना है यार। ये क्या? अरे भाई। ले यार, बताओ तो है ना, दे, दे सही भैया। दे। हाँ, ये सदा एक मार दे। बहुत तय बोलत रहे, गंजी निकाल। अरे भैया, भैया, वही से ना देखत है, का पहिन के जाई? अरे। का पहिन के जाई? ऐसे जा, चिन्हवा नहीं दे। रोज ऐसे ही नई नई तरक्की करे के बा।